कूद कूद नाच रही मोटकी बुआ, भैया के घर में भतीजा हुआ। कूद कूद नाच रही मोटकी बुआ, भैया के घर में भतीजा हुआ, भैया के घर में भतीजा हुआ। लेके बलैया वो दे रही दुआ, भैया के घर में भतीजा हुआ। लेके बलैया वो दे रही दुआ, भैया के घर में भतीजा हुआ। कूद कूद नाच रही मोटकी बुआ, भैया के घर में भतीजा हुआ। कूद कूद नाच रही मोटकी बुआ, भैया के घर में भतीजा हुआ, भैया के घर में भतीजा हुआ। बताओ बहिनी, हमरे भौजाई के लड़का होए वाला रहा तो हमसे कहेन, "बहिनी आके तनी हमार सौरिया सपार दिहू।" आज महीना भर हम्मे आए होइ गए, बरही वरही कुल होइ गए। अब हमहू तो अपने घरे जाए चाहित है। तो सौरी सपरवाई हमार भौजी हम्मे काव देत हैं जानत है? पाँच ठू साड़ी, एक ठू पायल। ई कौनो नेग है? महीना भर के इनके नरक घाटे है। मनई सोना के सिकड़ी देत है, सोना का अंगूठी देत है, ई खाली पायल और पाँच ठू साड़ी देके हमें बगदाए देथिन। और माई हमार जौन बा, उहो अपने पतोहिए के हाँ में हाँ मिलाए बा। कहत, "हाँ बिट्टी, जौन तोर भौजैया देत बा, ओका लेके चली जा।" ऐसे कैसे चली जाइब? बिना सोना के सिकड़ी लिए तो हम जाइब नहीं। इनके अपने बेटवा के भय में केतना खर्चा किहिन, नाच गाना कराइन, पूरा गाँव के मनई के खियाइन, जेका नेग देवे के रहा दीन, और हमही के नेग देवे में कंजूसी करत हिन। पूरा गाँव के मनई के खियाए सकत हिन, तब नाय भारी लाग, और ननद के एक ठो सिकड़ी दे में न भारी लागत बा। हमहू न ठनगन कह के बैठी रहब, चाहे माइयो केतनो कही कि चली जा बहिनी, जाए वाली ना ही, जब तक कि सोना के सिकड़िया ले ना लेब। जरूरत लागी यहीं सोए जाइब, लेकिन सोना के सिकड़िया लेके रहिब। अरे मनई के लालिच रहत है, सौरी सपारे जात है, कोनो भारी भरकम चीज हमार भौजाई दइहें। इनके नाई ना कि एक ठो चानी के पायल और पाँच ठो साड़ी देके विदा करे चाहत हैं। अब एका लेके चाहे कि हमें लोभिन कहे, चाहे ललचहिन कहे, लेकिन बिना सोना के सिकड़िया लिए तो हम जाए वाली है ही ना। बिट्टी, ए बिट्टी, लागत बा माई आवत बा। का रे बिट्टी, अपने ससुररिया जइबे नाही? रेलिया तो छूट जाई। लाव दे, तब न हम जाई। अब का देई तोका? तोर भौजैया पाँच ठू साड़ी, एक ठू पायल तो दे दिए बा, और एसे ज्यादा काव देई? सोना के सिकड़िया के देई? काव कहे? सोना के सिकड़िया अबहिन लेवे के बाकिए बा? अरे इतना कुल्ले तोर भौजैया दिए बा, पाँच ठू साड़ी, एक ठू चानी के पायल, उ का उतना कम है? इहे लेवे खातिर हम आए रहे सौरिया सपारे, खाली चानी के पायल और साड़ी? अरे तनी धीरे बोल बिट्टी, अब्बे तोर भौजैया सुनी त काव कही, इतना कुल्ले अपने ननदिया के देबो कि अबहिन उन्हें कमे लागबा। का धीरे बोली रे माई, ई घरा दुअरवा हमरही है, एकरे माने ना कि बियाह शादी कइ के चली गए त हम पराई होइ गए। अब्बे चाहिब ना त आधा हिस्सा बटाए के रहिब। बिट्टी तनी हमार बतिया सुन, इतना रुपया पैसा खर्चा होइ गए, आगे पीछे तोका देवे से ना चली, अबहिने देवे के होई। नाही, नाही रे माई, आगे पीछे हम लेवे नाई सीखे हई, अबहिने हम लेब। एक आखर भौजी हमसे कहिन कि बहिनी तनी हमार सौरी सपार देबू, हम इनकार नाय किए, अपन घर दुआर छोड़ के चली आए, आज महीना भर से हई ये पीछे लेवे खातिर। पता नहीं बाद में देबो करिहें कि भुलाए जइहें, कौनो ठीक बा, कमवा कुल निकर गए ना। जैसे तंत पे हम आए गए रहे सौरी सपारे, वैसे तंत पे हमार नेग चाही। जाके भौजी से कह दे, आजे लायक हमें दे, हमहू जाई अपने ससुरारी। जब तक हमार नेगवा पूरा मिल नाई जाई, तब तक यहाँ से हम हिले वाली है ही नहीं। तै कैसन बिटिया है रे, अपने ही बारे में खाली सोचत है और केहू के बारे में सोचबे नहीं करते। देखत है एक ही तोर बहिन अबहिन कुंवारी बैठी बा, ओकरे बियाहे के बातचीत चलावत है, ओकरे बियाह शादी में खर्चा बर्चा बा कि नहीं बा? इतना कुल सुनत भरे में तबो तोका अबहिने सिकड़िया चाही। बहिनिया के बातचीत चलत बा, तोसे नाय न मांगत हई, हम तो भौजैया से मांगत हई, ओकर हम सौरी सपारे, तोसे लेब नहीं। तै काहे भौजैया के होके इतना तरफदारी करत है? बिट्टी, हम केहू के तरफदारी नाय करत हई। तै सीधे सीधे जाए के भौजी से सोने के सिकड़िया मांग के लेके आवत है कि नहीं? माने तै अबहिन मनबे नाही, तोका यही लागे ना चाही। इतना जान रख बिट्टी, दोबारा तोर भौजैया तोका कहियो बोलैबो नाय करी। जात है यही लागे पतोहिया से मांग के लेके आवत है, आपन रहिया तै अपने बंद कइके रख देत है। देखत है बहिनी, हमार माई पतोहिया के अपने कैसन तरफदारी करत बा। दोबारा हमार भौजी चाहे बोलावे चाहे ना बोलावे, आपन नेगवा तो हम लइके रहिब। रुपया मांगे ननदी लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, लाल के बधाई हो, लाल के बधाई, लाल के बधाई हो, लाल के बधाई। रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। 1 रुपया मोरे ससुर के कमाई, 1 रुपया मोरे ससुर के कमाई। अठन्नी लै लो ननदी, लाल के बधाई, अठन्नी लै लो ननदी, लाल के बधाई। रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। दुलहिन, ए दुलहिन। काव कहत है अम्मा? आवा बैठो, अपने पोतवा खेलैबू नाही? काव बैठ के अपने पोतवा खेलाई दुलहिन, इहाँ तो हमार सांस ऊपर नीचे होत बा। काहे तोहार सांस ऊपर नीचे होत बा अम्मा? अब कैसे कही दुलहिन तुहसे, हमरे मुँह से तो बोकरिये नाई फुटत बा। अब कहिब तो इहे कहिबू कि अपने बिटिवा के पक्ष लेत हयू। बताओ, हमरे बिटिवा के देवे लेवे में कौनो कमी नाई रखियो। पाँच ठू साड़ी दिहू, एक ठू पायल दिहू, रुपया पैसा दिहू, तबो ओका कमै लागत बा। काहे, अब का मांगत हईन? सोना के सिकड़ी हमार बिटिवा मांगत बा। कहत बा जब तक सोना के सिकड़िया लै नाई लेई तब तक इहाँ से हिलिब नाही। वही के लइके केतना झगड़ा करत बा हमार बिटिवा। अब तनी तुही बताओ अम्मा, अबहिन हम कहाँ पाई सोने के सिकड़िया? देखबै किहू है, हमरे बेटउआ के बरहिया में केतना खर्चा लाग है। पूरा गाँव के मनई, नात, रिश्तेदार सबके बोलावा गए रहा, जे जे गए सबके बिदाई दे गए। केतना खर्चा बा, तू तो देखबै किहू ना, छिपावे तो कुछ बाय नहीं। कहे हम अपने बिटिवा से कि अरे अबहिन तोर भौजइया कहाँ पाई सोने के सिकड़िया, एतना खर्चा भर्चा भय बा, तै तो देखबे किहे है। तो कहत बा नाही, हम्मे यही लागे चाही, तबै अपने ससुररिया जाब, नहीं तहीं सोई रहब, बैठी रहब। जौन जिद्दी हमार बिटिवा बा ना दुलहिन, कि रेलिया भले ओकर छूट जाए, लेकिन सिकड़िया ना छूटे के चाही। काव कहत बा हमार बिटिवा जानत है दुलहिन, पूरा गउँवा आए उलिट के खाए गइन, तब नाय भौजी के भारी लाग खियावत, और एक ठू सिकड़िया देत भारी लागत बा। सिकड़िया देत भारी नाय लागत बा अम्मा, लेकिन सिकड़िया देवे के लिए तो पैसो चाही। देखिउ नाय तू अपने बेटउआ के, बाबू के बरहिया के बिहने भे कमाए खातिर बहरे चला गइन। देखिउ नाही, अबहिन तो हम अपने छोटकी ननदियो कुछ नाय दे पाए, एन्हे तो तबो पायल, पाँच ठू साड़ी और रुपया देत हई। का ई सौरिया अकेलवे सपारिन है? छोटकी बहिनी नाय सपारिन है? दूनो बहिन मिल के सौरी सपारिन है। छोटकी बहिनी के अबहिन कुछ दई नाय पाए, एन्हे तबो तो हम दई दिए, तबो इनके मांग बढ़ते जात बा। उ कौन सिकड़िया मांगत बा दुलहिन, तू जानत है? उ तोहार वाला सिकड़िया मांगत बा। के कहे रहे ओका अपन सिकड़िया देखावे के? का? अरे उ सिकड़िया हमार बड़की भौजी हमरे बियाहवा में दिए रहिन है। अगर उ सिकड़िया हम बहिनी के दे देब, बिहान के नैहरवा जाइब, कहियो पहिर के नाई जाइब, हमार भौजइया पूछी, "बहिनी सिकड़िया का हो गए, काहे न पहिर के अउतिउ?" तो का कहिब, तोहार सिकड़िया हम दे दी अपने ननदिया के? दे दो दुलहिन, आपन सिकड़िया दे के ई मुसीबत के यहाँ से विदा करो। हमरे बेटवा के बहरे से कमा के आवे दो, तोहरे लिए दूसर सिकड़ी बनवाए देब। जनबे करत ही दुलहिन, हमार बिटिवा मुँहफट्ट है और ललचहिनो है। अब्बे ओका सिकड़िया नाय देबू, हो सकत है बेटउआ के सराप ओराप के तोहरे चली जाए, बिहान के तोहार बेटउआ बीमार पड़ जाई, तब का होई? अपने भतीजवे के सरापे लगी हैं। ओकर कौनो ठीक बा? यही मारे तुहसे कहित है कि तू आपन कौनो चीजिया ओका देखावा ना करो। तब ठीक बा अम्मा, जाके हमार अलमरिया खोल के ओहमन से सिकड़िया निकाल के बहिन के दे दो, लेकिन एतना जान रखियो, अब दोबारा से कहियो एन्हे बोलैबे नहीं करियो। अरे तय का पागल है, तहूँ आपन नेगिया मांग ले, नाही तो मिले से रहा। नाही दीदी, भौजी हमें कहे हैं, हमें आगे पीछे दे देइहैं। उनके आगे पीछे, आगे पीछे रह जाई, तय नेगिया पावे से रहे। तोरे जैसन मोट बुद्धि के लड़की तो हम देखबे ना किहे। अरे केहू आपन हका छोड़त है? हमें तो विश्वासे नहीं होते कि तय हमार बहिन है। देख बहिनी, तय हमसे सीख, हम अड़ियाए के बैठी है, जब तक सोने के सिकड़िया पाए ना जाए तब तक यहाँ से हिले वाली है ही नहीं। बेगिया वगिया कुल पैक कइके धइ लिए ही, जहाँ सोने के सिकड़िया पाए तहाँ यहाँ से चलता बने, फिर घूम के तकहू नहीं जाए कि के यहाँ बा के ना बा। जब तक हम हई तब तक तहूँ के बुद्धिया दे देत ही, तहूँ जाके आपन नेगिया मांग ले, नाही तो तोका के बुद्धिया दे वाली ना बा। माई बात पतोहिए को से बोली, बिटिया लोग के के पूछे जात बा? बिहान के तोर बियाह शादी होइ जाई, तय का जानत है तोर यहाँ हिस्सा मिली? घर के एक ठो कोनो तोका ना मिली, हिस्सा तो दूर रहे। यही मारे कहत है अबहिन हलोर हलोर धइले, बियाह शादी होइ जाई, चाहे के पूछे चाहे ना पूछे, आपन घर दुआर तो रहिबे करी। दीदी, तब नेगिया में हम का मांगी? ले अब इहो हमही के बतावे के पड़ी। अरे हम सोने के सिकरी मांगत हई, ना होई त सोने के झुमका मांग लिहे। बिट्टी, ले पकड़, तोर भौजइया आपन सिकरिया बेचारी दे दिए बा। यही सिकरिया बिना तोर सांस ऊपर नीचे होत रहा। सांस ऊपर नीचे होई नहीं, बिना मांगे कौनो चीजिया तो मिलबे नहीं करते हैं। अरे सिकरिया जब देही के रहा तो अगवे दे दिए होतिन, तो अब तक तो हम रेलिया पकड़ लिए होइत। ले अबहिनो देरी ना भय बा, जाए के रेलिया पकड़ ले और खुशी मन से यहाँ से जाए, आपन नाक भौंहा सिकोड़ के यहाँ से ना जाए। ले अब जा, अब का बैठ के टुकुर टुकुर ताकत है, अबहिनो कुछ बाकी बा का? भौजी, हम्मे तो सिकरिया दे दीन, और हमरे छोटकी बहनिया के देई, वो तो सौरिया सपारे रही। तै पहिले आपन यहाँ से लइके भाग, ओका तो यहीं रहे के बा। माई, जाए के भौजी से कह दे, दीदी के तो दे दीन सिकरी और पायल, और हम्मे के देई? हम्मे तो सीधे सोने के झुमकवे चाही। तहूँ के अपने ससुररिया जाए के बा का? ओका तो अपने ससुररिया जाए के रहा, यही मारे दे दिए है, तो ओका तो यहीं रहे के बा, आगे पीछे दे दिया जाई। हम जानत हई, इहे तोका सिखाए होई। हाँ, हमहीं सिखाए ही, का कह लेबे? एक बहिन के देत हईन, एक बहिन के नाहीं देइहैं। जा यही लागे भौजी से झुमकवा मांग के लेके आओ और हमरे आँख के सामने बहिनिया के दे हमरे, नाहीं तो अबहिन हम जइबे नाहीं करी। तै अपने छोटकी बहिनिया के बियाहवा होए देबे कि कुंवारी बैठावे के विचार बा? अगवे से अगर ऐसे झमेला करी ना, तो बिहान के जब बियाह शादी होई, भाई भौजाई कुछ एका देबे नाहीं करिहैं। जब बियाहवा होई तब के तब देखा जाई। हमहू तो अपने बहिनिया के बियाहवा में ही रहीब। देखी थे कैसे ना हमार भाई भौजाई कुछ देतिन हमरे बहिन के। लेकिन अबहिन जौन एकर हका है रे माई, जाके भौजी से मांग के लाके एका दे दे, नाहीं तो यहाँ से हम जाए वाली है ही ना।